अरे बापा रे बापा, हाय रे दादा, ई त बड़ी बड़ी आलू भुकभुकैया लागत है। आज त ना हम छोड़ब नाई। हाँ रे दादा रे दादा, एक तो हम आलू बोएन, दहिजरा का पूत न जनी कवन मेर बिया दिहिस कि जामन कील कुल उच्छिन होइ गए, जर गए, आग लाग गए। और जकरे नाई तकरे, जकरे खवैया नाहीं तकरे जाने भगवान बम्पर आलू हुआ था, बम्पर आलू। और हमरे जानत हिन बड़की जिज्जी खाए ली खूब, तबो नाई दहिजरा का पूत भाई अलुइया कि होइ जाए एक आधे महीना खाए लेब कस काए। काव कही भैया बाबू लोग, जात है अलुइया बीने, बतायो ना, ठीक है, जेकर खेतवा हुआ। अबहिन त हमहू नाई जान पावत है केकर खेत है दादा, एतना आलू गज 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 खोद के भाग के बाटा है। अब आलू वालू काम होई तो आ जाए भैया बाबू लोग, हमरे घरे लइके चलब और दई देब एक आध किलो, भूज भाज के खाए ओइली है ठंडी में ना। जाने भगवान कहत है, ऐसन आलू तो अपने जिंदगानी में नाई देखा रहन दादा रे दादा। आज लाई चल का कंडी के आग सुलगाएब, भूजब बीसन पचीसन आलू, चटनी पीसब, आ दादा अकेला खाब खाब दाब का। का कही भैया बाबू लोग, नैहर में खेते बारी में तो दिल्ली में बीत गए हमारे जिंदगानी आधा, जब से बियाह भय तब से नहीं कि यहाँ खेत बारी देखन है, नहीं तो भैया बाबू लोग जल्दी खेत के मुँह नहीं देखत रहन। आवत रहन दुइ चार दिन खड़ते, तब कहाँ आलू सालू, आलू सालू साइत में अइबे नाई करी, गर्मी के साइत में आई, दुइ चार दिन रही फिर चला जाई, तब कहाँ खेत खरियान देख पाइब, केत्ता केत्ता खेते में आलू हुआ था। अब तो जब से बियाह भय है तब से हमार मटिया में जीव चला जाता है, मटिया में रहत रहत जिंदगी खराब होइ गया हमार। हम तो सोचे रहन कहूँ शहर गहर में हुई खेते बारी में जाए के नाई परी दादा, जवन की कहियो हम धान गेहूँ काटे पीटे दवाए नाई गए हई। और जब से हमार बियाह भय दादा, यही ससुरे में धान काटो पीटो, गेहूँ काटो, बोझियाओ, दवाओ, भूसा ढोर, ये हमार बप्पा हो, हमार जिंदगिया नाश कइ दिन हमार माई दादा। जानत रहन कि हमार बिटियावा शहर में पड़ी बली बाटा, लेकिन नाई सोचिन हमार दादा माई कि हमरे बिटियावा कवन जिल्लत झेलक पड़ी दादा, ई कुल नाई सोचिन। आ जैसे करे नाई रहन वैसे दादा कैली था। आ चोरी ओरिया कहियो नाई करे रहन, लेकिन का करी, देखी था त नीक लागत था। ई चोरी नाई हो, केहू के छितरान बा त बटोर के लाई जाती, खाए पी ले संग रहा होइ जाई। ओ हमके लइके, ओ हमके लइके चला अपना गौआ, गोरी तोर कमर लचकौआ, गोरी तोर कमर लचकौआ। हरिया दादा, कैसे खानी एक तसला आलू बटुअरन, और भल्ली दु चार 10 आलू, एक आध 2 किलो और भर के मुचा मुच, और लइके चलत है भैया बाबू लोग के आलू पराठा बनवाइब। खूब ब्रेड पकौड़ा बनाइब दादा, त जब तक यही कुल आलू के यही कुल बना बनाए खाब। और ठंडी में जाना थे हमें बड़ा नीक लागत है, कुल चीज खाब, तला भूने वाला चीज है। जब तक ये कुल नाई खाए तब तक पता नाई चलत कि हम खाना खाए है कि नाही। सेजरिया मोरे सुन राजा घरे चला आवा, सेजरिया मोरे सुन राजा घरे चला आवा। फोनवा पे फोन मोरे ससुर जी के आवे, फोनवा पे फोन मोरे ससुर जी के आवे। नौकरिया ऐसन चीज बेटा घरे जिने आया, नौकरिया ऐसन चीज बेटा घरे जिने आया। सेजरिया मोरे सुन राजा घरे चला आवा, सेजरिया मोरे सुन राजा घरे चला आवा। मैसेज पे मैसेज ई जेठ मोरे भेजे, मैसेज पे मैसेज हो जेठ मोरे भेजे। नौकरिया ऐसन चीज भैया घरे नहीं आना, नौकरिया ऐसन चीज भैया घरे जिने आना। सेजरिया मोरे सुन राजा घरे चले आना, सेजरिया मोरे सुन राजा घरे चले आना। मिस कॉल पे मिस कॉल ननदी मोरे मारे, मिस कॉल पे मिस कॉल ननदी मोरे भेजे। कंगनवा उधार भैया लइके तू आना, कंगनवा उधार भैया लइके तू आना। सेजरिया मोरे सुन राजा घरे चला आवा। भैया बाबू लोग, होइ गया के तसला, अब जात है घरे, एका खूब नीक से उबालब उबालब धोए धाए के, आ चली बनावे के तैयारी करिए, खाई दादा चाय पराठा। अरे ये मोरी मैया हो मैया, हाँ, मने हो देखा दादा, अलुइया खन के गएन कहेन अब्बे आके बटोरत है ये। हियाँ बटोरे वालन के कमी नाई है, एतना चोर बस गए हैं दादा हमरे आड़ी पड़ोसी में, हाँ। एतना कुल चोरकट निकल गए हैं, भतरा काटी ने, हाँ, एतना कुल के जवानी घेर लिया था, ई कुल चोरिया करत बा, कमवा फुरमा दी तब कुल कुल करम होइ जाई, कुल कुल करम होइ जाई दादा। और चोरिया करे के दाई ना बहुत बहुत जंगरा होइ जाला। हाँ? अरे बप्पा हो बप्पा, अरे मोरे दादा हो, लागत है जौना खेतवा हो भतरा काटी आइ गया। अरे मोरी मैया कैसे भागी? हे भगवान शक्ति दियो भागे का शक्ति, भाग ली जल्दी से। हे, हे, भतार काटो, काहे भागत हो? रह जा, रह जा, तोहार अब्बे आलू चोरी कराब हम निकाल ली, बहुत तोहरे ढीढ़ा में आग लाग रहा था। आय, अरे भतारे से मंगाई लियावा करा, नाहीं तो बुआई लियावा करा, हैं? खाली दूसरे खेत में डाका डाले जाबू भतार काटो, रह जा, तोहरी इज्जतिया हम उतार ली था।